सुना। हाँ। हम जाते ही नइहरे, तुम्हार को काम धंधा सुनते ना है, तो तुम्हार जीव भी है बा। ए मोर सुना। का भा? का भा भैया? सारी बनौकी। अरे यार, का जाते सुरेंद्र घर बनवावत रहन, ये पूछ लीन कि का हो तैयार ओर में घर लीना। हाँ। उनके घर गिर गया तो एक वजह से हमका माँ कहा था तू पनौती है। अच्छा। हाँ, और उनके अनुपम के मुर्गा मुर्गी लेके भाग गए, ओकर हमका कहा था कि तू पनौती है। का बाटे, अगुआ आवत है। देखा थी तोका मिल गया पनौती राम, अगर हमारा काम ना बजा जाता ही ना तो ठीक ना होए। यार, हमका काहे पनौती पनौती कहत? हम पनौती थोड़ो हई, अपनो तो हाथ का काम ना होत, बताओ थे हमका। जौने काम से जाते आगे मिल गया कुछ थे। कौन कमवा करे जाते हैं? अरे जात है, क्यों बुलाए बा, बताऊँ? अरे के बोला यार, मुँह बता देना। काहे बता दी तोका? अब बता दे यार, कुछ होइए, हम चला जाता थोड़ा ना। जौने काम है ना हो तोका बता दी। हाँ यार, अच्छी बताओ, पता लग गया तू मुर्गी फार्म खोले है यार। अरे खोले है ये काहे का? तो अच्छा खासा कमाते होबे। अरे कमाई तो है का, हम कोनो भाई, अनुपम भाई। का भा? रासू के मुर्गवा तो सब मुर्गी लेके भाग गा। तू यार पनौती देख लेना। यार हम कौन पनौती है यार, हम कौन? नाम ला मुर्गी फार्म के, साला मुर्गी भाग गए हमारे सब। पनौती तो लगाया। यार हमका का पता रहन यार, काहे जे तुरंते भाग जे। तो ये तो वो बताए कि ना मिला ना करा करा के, तू मुँह अपन ढाँक के जाओ करा का मुँह के। यार अरे जल्दी चला, उ लेके भाग गा। चलता है इनका का करी, जौने मिल गया है। यार हमार यार कौन गलती, अब माल ढाँक के जाब तो कैसे देखब रास्ता? हाँ तो हम जाते, दोबारा हमका जिन मिला करा, नंबर एक बता देता है। अंगुरिया नीचे कर ले, आँखें में जैसे घतोड़ दे। हाँ चलो, आओ चलिए। अरे राम रे, प्रेशर बन गया है बहुत तेज। आई। का करता हो ई? का बा? का बा का? तोहका टोकब जरूरी रहा रे? का टोकत है यार, पूछत है का करता हो का? अरे तोहका देखात ना, ना डब्बा लेके मनई कहाँ जात है? 2 नंबर। हाँ तो वही जात रहे, अगर साले कोनो दिक्कत भय हमका ना तो ये जग मारा फूट गया। यार तू सब यार हमें के यार करत है जा, कुछ गड़बड़ात तो है। सारे पनौती। पता ना कहाँ से आई गयो तू जो ना पे। यहीं बैठा, आवत है हम भाई लौट के। यहीं बैठ। अरे का हो सुरेंद्र भाई? हाँ भैया, का हाल है हो? एकदम मस्त है, कहाँ जात है? ऐसे जात रहे यार बाजारी की तरफ ही। अच्छा अच्छा, यार पता लगा यार तू शहर में जमीन लेहा? हाँ यार लेहे तो यार, घरो बनवावत है यार। बनवा देहा? रुका यार, फोन आवत है। हाँ भैया, का हाल है? हाँ? घरा गिर गया? अरे यार, कैसे घरा गिर गया यार? अरे कैसे भाई? अरे राम रे। अरे भैया। का बा भाई? अरे यार, घरा जौन बनवत रहे, गिर गए यार हमारे। जानता प्रेम भैया यार, शहर में जमीन ले, घर बनवत रहे, घरे गिर गए हमारे यार। कहो, तू शहरवा से कब आया है? अरे यार, अब एक हफ्ता भा है यार। एक हफ्ता है, तो पनौतिया के सामने खड़ा है, तो का होए? यार। पनौती यहाँ है? और का यार, हम डब्बा भर के जात रहे, 2 नंबर भाई, 1 घंटा परेशान भए, निकरबे न भए। उहे तो हम यार समझ ना पावत है कि इतना पिलर ढलवाए, सब करवाए, अच्छे से बनता है, घर हमारे कैसे गिर गए? यार। पनौती। तनिक पकड़बे है। तो का कहे न मिला करा सामने, हम का बताई। यार भैया, हमार गलती ना हुआ यार, पता नहीं कौन का कुछ गलती ना हुआ यार। नहीं, तोरे गलती है। अरे अबहीं हमरे समझ में, तबे हमार घरे गिर गया, पनौती ससुर, तबे पूछत बे, मारा एक मार भैया, मार, मार, मार। अरे रहा दे, रहा दे। अरे यार, इतना महंगा घर बनवावत रहे, बताओ, बताओ, पनौती। का बताई भाई, अब हमरे उतरत ना, टेढ़े टेढ़े चलत ही। आई। दिखाया जिन सामने हमरे तू आज के बाद। यार भैया, मैं कुछ ना गलती है। तब के गलती है, बतावा, बतावा, ये लैट्रिन, इनके लैट्रिन। यार, ता भैया फिल्टर जाम हो गयो यार। फिल्टर नहीं जाम हो गया है, ऊपर से सामने पर गया, यहाँ कहा, यहाँ फिल्टर जाम हो गया बा। मारा एक यार भैया, रहा दे, बंद कर, बंद कर भैया, इतना बहुत मार दिया यार भैया, तो सामने ना देखा दे यार। तब जब तू जानता है पनौती, आप काहे सामने पड़ते यार? यार, सामने तू सब खुदे आए, हम तो जात अपने यार घरे यार। अरे, हम सामने गए कि पानी भरते रहे। अब भैया, रस्तवा अभी क्रांत हो गया, अबे जात रहे यार। बतावा, हमार घर पूरा बिल्डिंग खड़ी होई है, अबे तक ना गिरा ससुर, जब तू मिला तब गिरा कैसे फिर? भैया, हमका लागत है जौन मिस्त्री बात है ना, अरे हाँ रे, नहीं जा भाई, मोटर हमारे, हम जात ही। का भैया, मिस्त्री कुछ गड़बड़ करे हो यार। मिस्त्री गड़बड़ ना तो पनौती है तू। आज के बाद सामने हमारे पड़े जिन। का बा हो, जौन टेढ़े टेढ़े चलता? कुछ ना यार भैया, नहीं सुरेंद्र अनुपम करेन ही हमारे यहाँ। का करेन ही? मतलब मारेन ही। केथा बिना? अरे यार, का जाते सुरेंद्र घर बनवावत रहन, ये पूछ लीन कि का हो, तैयार ओर में घर लीन। हाँ। उनके यहाँ घर गिर गया तो एक वजह से हमका मारे, कहा था तू पनौती है। अच्छा। हाँ, और उनके अनुपम के मुर्गा मुर्गी लेके भाग गए, ओकर हमका कहा था कि तू पनौती है। अरे तो यार, एहमा कौन पनौती वाली बात? अब उनके मुर्गियों के तो गलती रही सोए। हाँ, वही चीज। अब यार, अपना मुर्गी के ना संभरिए, बस ये इल्जाम लगाइए तोहरे ऊपर बस। हाँ, वही ना समझे तो कहा था तू पनौती है, ई भवा, ऊ भवा। लेकिन भैया, पनौती हम ना आए ही। ना है, तू ना आया, कथम ना गाँव में घूमता ही रहा था फिर। आइए। का भा हो? कुछ ना यार, असल में हमरे खटिया में ना खटमल ज्यादा रहेन यार, वही मारत रहे। हमका तो यार ना लागत है, हमका जैसे लागत है मार और खात रहे। नहीं यार, इस तरह थोड़ी होत है यार मार। यार सही से बतावा। अब का सही बताई यार, असल में यार मेहररुआ बुलाए के यार मारिस है। देख, लेकिन एमे हमार गलती ना हुआ, देख ले अब तोरे गलती रहा तो मार खाए होगा। हाँ, ई तो है ये यार, गलती हमरे रही है, बरे कि ना हमका काम करे के रही, करत ना रहे। देख ले ना, हमार गलती ना है, देखा पनौती हम ना आए हैं। ना, तू पनौती ना आया है यार। वही चीज यार। नरमाई गए। नरमाई गए? अब का? जा, जा, सरिये कड़ेर होइ गए रहा हो, अब नरमाई यही बहाने। हाँ, कड़ेर तो होइ गए बा। मारे दुई तमाचा भाई ना, कड़ेर होइ गए। जा दे भाई, अब गलती होइ जात है यार, करे होते ना बिगड़ा जाते हैं। हाँ, सही है यार। सुना? हाँ। हम जाते ही नहीं रे, तुम्हारे को काम धंधा सुनते ना है, तो उसमें जीव भी आएगी बा। ए, मोर सुना। का भा? का भा भैया? सारे पनौती, का बताओ? तोहरीन वजह से सब खराब होत काम, तबै सब मारत हन तोहका, ऐसे नहीं मरते। यार, हमार कुछ ना गलती, यार, गलती होइ जात, का करी अब हम? गलती होइ जात, देखता है, मेहरारू हमार नैहरे भागत है, पनौती है, तो भाग, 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 भाग पहले। भाग, यार। भाग, भाग, भाग। काहे हमको मारे लगे फालतू? अरे, ई सार पनौती है, महापनौती है, जेकर हियाँ चला जात, सब नाश होत रहत। तो अबहीं का भा जोनो का मारे लागे फालतू है? या आत गएन, मुँह देखा देन, जात तो बाटू नैहरे। हम तो से उबिया जाते हैं, ओकरा ऐस ना जाते हैं। हाँ, उबिया जात हैं, जातू ना है। तोरे बावन आई है, जाइए, ठीक है?